बताई, दिन कपारे पे चढ़ गया बाटा। एक जने यहाँ हमरे बुढ़ऊ पखरा होइहैं कतो जाई के, तीन चार ठे गोरू जियाई ले, यहाँ करत करत हमार एस जी उबिया जात है, देही दाना ना लागत है। एक जनी आए यहाँ, उनहु पखरिन रहत ही, सारा काम हमरे जिम्मे कई दे हैं। चली देखी तो बुढ़ऊ का। ए बुढ़ऊ, ए उठब्या? अरे का वा रे, कचकचात है ततय। खाए पी के पेट सोहरावत पखरा है आराम से, कौनो काम धंधा बा नाय का तोका? का बा, कौन कमवा इतना बिललान है तोहरे? इतना भैंस गोरू जियाए लिया, के करे ओका? घास कोयर के करे बतावा? हमहिन अकेले अकेले करत करत मर जात ही। अच्छा ई बताओ, जब तोहका लइके आएन हमरे माई बाबू, तब तो कैसे वो हमार माई बाबू करत रहेन है? हम का जानी तोहार माई बाबू कैसे करत रहे? चल के बरसीन कटवावा हमरे साथे, बताई देत ही। एक काम करे, बेटौना खाए पिए बना ठना है, मोटान है, लइया हुए से करावा, हम कतौ जाब ओब ना। बेटौना का करी, एक जनी आए हैं तो पखरिन रहत है हमेशा, उनका ना कह सकते करे और का, हमहिन अकेल करी? खबरदार, पतोहू तो कुछ ना कहू। काहे ना कही? ये बिना तू हमरे माई के सताए बहुत रहू, ऐसे पखर के सोवत रहू 8 बजे दिन में। सोवत तो ना रहे, करत करत चली आवत है, ठीक है, करत करत बुढ़ाई गए, अबे बतावत आ, तू करती ना रहू। हम नहीं जानी तो वही बेटौना के अपने लिए ला जा करवावा, हम काम वाम करना कर पाओ। दोनों जने चलबा, तूहू चलबा, बेटौना के बोलावा, ओनहू चलिए। बोला के ले चला, पूछी अगर जाए तो चला चला, मऊ कुन्या हुई बैठे रह। यही बोलाई लिया। बेटवा, ए बेटवा। का बा बाबू, का बा? या तोहरे माई कच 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 लगाए है, नहीं निपटा। का बा माई, काहे बाबू के चैन से रहे ना देतिया? का बताई बेटवा, घास कोयर करे का इतना इतना भैंस जिया ले, एक जनी पतोहिया हुआ है, कुछ करबे ना करती, माई अकेल कितना करी बतावा। कहा सही है तू, ठीक बा, मगर थोड़ा ध्यान दे। कल दिन तुहिन तो कहत रहू कि हमका ये वाली भैंस लाई दे मुर्रा के, और गाय कौन वाली मंगावत रहू पता बाटे? कौन मंगावत रहे बतावा तोहिन? जर्सी मंगावत रहू। अरे तो अब मंगाए। दूध ज्यादा दे, ठीक बाटे? का बताई अब बेटवा, हम कहे तो बियाहवा करवाए देब, एक ही पतोह हुआ जे तू कमवा बटाए, काम करे में हमार हाथ हुआ, लेकिन उ तो हथवे ना बटावत, हमार का करी अब बतावा? गिने गिने 4 दिन भा हमार पतोह आए। आ तू केतना अपने सास ससुर के बना खिया देत रहू, मार काम धंधा देख लेत रहू। 12 बजे सोवत रहू, का मुकार के बूढ़ा, वहीं लुहुर देवे का जान लू। हम कुछ ना जाई, चल के हमरे साथे बरसीन कटो बेटवा, तू चला, ठीक है, हम अकेले ना कर पाउबे। जौन लाई तौन करब, एक काम करा, हंसिया उसिया निकाला, फिर चला जाए फिर। हाँ, लेके आवत ही। अब तई माँ डंडवा लेते आओ, हम तई चले में हमका तकलीफ होत है। ले अपन डंडवा। लाओ, लाओ, लाओ। का बताई बेटवा, गिने गिने 4 दिन भा पतोहू का, ई मारे है बुढ़िया कच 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 दिमाग खराब कर दे है। अब बात तो सही कहा था, अबे उनके जानते हैं, ओंठे के लाली और पैरे के रगनो ना छूट होई। उहे तो, बहिन हम सोचत ही गाँव देश थूके, ना ही डंडवा तो भाई सात आठ डंडा लगाए दे। नहीं, नहीं, ऐसन काम ना करा, नहीं सब गाँव वाले गलत शब्द बोली। नहीं बेटवा, सही कहा था, आवा जाओ का बुढ़िया का, जल्दी बताई। चला बेटवा, ले आ लीन हंसिया उसिया। चला बुढ़ऊ। चली? चला। अरे। ये वाली हंसिया दोनों ही हमरे हाथ में लाग जाए। ठीक है, चला। चला बापू, चला। चला। ए बुढ़ी। का बुढ़ऊ? दराती। ले दरेती पकड़ा। लठिया लाओ पकड़ ली। रुक जा बेटा, हमका बैठा दे तो। हाँ। बैठ जा। अरे बुढ़ऊ, गोड़वा हमार बड़ा पिरात है। बेटवा। हाँ माई। कुछ ले ना आया धरे ओरे बिना? अरे ये बाबू, गमछुआ बाना, हम खोल के बांध लेबा जाए। हाँ, सही कहा था। हथवा, हथवा अब हमार कांपे लागत है बेटवा, कह देवा कर अपने दुल्हनिया कुछ कई लेवा कर। ए, दुल्हनी नाम ले रे। चला माई, परेशान ना हो, उनका हम कह देब कुछ कई लेवा करा, मेकअप वेकअप कई लेवा करा। अरे बेटवा, मेकअप करे के ना कहत ही। तो? उ तो सारी जिंदगी करे कहा है उनका। काम ओम के बात करते ही हमार हथवा गोड़वा एकदम अब कांपे लागे, बुढ़ात ही। का बा बेटवा, तबीयत खराब है का? नहीं माई, ससारी आई के तू ऐसन बात बोलत जा। अच्छा। जब हमार माई करत रही ही, सोवत रहू हो, ऐसे कइके, तब हमसे नाय कहो हो। ए बुढ़ऊ, देखा, सारी जिंदगी करत करत हमार बीत गए, ठीक है ना? अब 2-4 साल में मर उर जाब, जान गया कि नाहीं? कहा था उठ जा, नाहीं धोतिया जानता गंदा होइ जाए, माई ना धोइहैं फिर, अपने हाथे धोवे के पड़े। सही कहता बेटवा, सही कहता। उहे कहा थे। गुस्सा नहीं होइसे? अरे बेटवा, तनी गिर परे, अब का करी? बूढ़ा। का बुढ़ऊ? हमरे बहुत तेज पियास लाग गया है। अबे तू अउबे भया, इतनी जल्दी पियासा होइ गया? अरे चुप रह तू, तू तो गजब बोलत क्या है? कहते बाबू, जाई पनिया ले आई क्या घर से? बेटवा ऐसा है, हाँ। तू दोनों जने ही रहा। हाँ। हमका डंडवा दे देता, हम वही डंडवा चला जाए खेंगे खेंगे। कहते हम जाई ले आई, पी लेते हैं। नाही बेटवा, तू सबही रहा, हम जाते ही पी के आउब। ठीक है, ले। डंडवा दे। आवत की अक्खी झउआ ले आया, ठीक है? ठीक है बेटवा। जा। होई गवा सबेरा बहारै गोरी आंगना, होई गवा सबेरा बहारै गोरी आंगना। होता सबेरे गोरी आंगना बहार ली, निहारै गोरा हो बना। होता सबेरे बहारै गोरी आंगना, होता सबेरे। पानी ले। पतोहिया, ए पतोहिया, अरे ला पानी ओनी ला, बहुत तगड़ा पियासा ही। का भा बाबू? अरे पानी ओनी ला, बहुत पियासा ही। हाँ ठीक है, चला बैठा, लावत ही पनिया। चल, चल, चल। आवा। ले बाबू पनिया। लो, लो, लो। पियास तो नाहीं लाग रही पतोहिया। का भा बाबू? का बताई, हम तो खेते से बहाना कई के आए। अच्छा। हमार पानी ओनी पिए के मन ना रहा, लेकिन लाया है, तोरे हथवा के पनिया पिए मिठाए का जान। ठीक है, पी ला। और ले बाबू, उनका ले जा, बूढ़ा का पनिया ले जाया। अरे, का सब धरा, हम पानी ओनी, हम बहाना कई के आए ही। उनका पानी ओनी भाई, जा भाई, कुछ देरी बाद का, तुरंते जरूरी है का? पियासे होइहैं बाबू सबे। हाँ भाई, जा दे दे, पी लेइहैं। और बतावा, ठीक ठाक है? हाँ, हाँ बाबू, सब ठीक है। और ई बतावा, कुछ खाए पिए के मन होए तो हमका बतावा करा। बेटौना अबे कमात उमात नहीं। हाँ, सही कहत हा बाबू, कमातन उमातन तो ना सही है। खेते में मन ना लगत रहनी। हाँ। अभी भी ना हम डायरेक्ट हम कहे बहाना मारे बुढ़िया से। अच्छा। हम कहे हम घरे जाते हैं, हम बहुत तेज पियासा है। और हमरे पियास उआस ना लाग रही। अच्छा, ठीक है फिर। और तोहका जौन चीज खाए पिए के रहा, चाट, चाउमीन, बर्गर, हाँ। हमका बतावा करू, लौंडवा कमात के नाही बे। ठीक है बाबू, जा हमका चाट लेता आवा और चाउमीन लेता आवा और बर्गर लेता है। बाबू, पिज्जा तो हमार बहुत खाए के मन कहत है, लेकिन का करी, मिलत नाही। देख दुल्हनिया, हमका जौन है, बाबूजिन कहवा कर, नहीं हमार दिल टूट जाए। तो का कहवा करी तोका? हमका सनम कह के बोलावा कर। सनम तो बेवफा होत हैं बाबू। अरे, ते गलत कहत है। का? तोहरे खातिर इतना दूर से हम आए ही, कुछ सोच के खेते से, तो हमका उल्टा बाबू कह देते, हमार पूरा मने टूट जात है। काहे मना टूट जात बाबू? अच्छा, आराम कइला तू, हम जाई घरा कुछ काम कइली। ठीक है, अब हमका ना कहू बाबू, ना हम ज्यादा नाराज हो जाब तोरे ऊपर। तो का तोका कही बाबू? दुल्हन, हमका कहो कह के बोलावा करा प्यार से। बाबू, तोका कहो कह के बोलावा करी प्यार से जब, त बूढ़ा कतौ हो तोहरे बेटौनू देख लेने, नाराज ना हो जाए हमरे ऊपर। कुछ नहीं दुल्हनिया, ये सब कुछ न होए, नाराज उराज कुछ न होइहैं। अच्छा ठीक है बाबू, तोका जौन कहबे उहे कह के बोलाउब, चला आराम कइला। हाँ, अब तो ऑनलाइन सिस्टम है ना। हाँ, सही कहत हा। नई जिंदगी में जियत है कि। सही कहत हा। चला, चलते ही आराम करे हम। पानी ओनी वहीं बाद में लग जाबे। कहत ही माई। हाँ बेटवा, बोला। देखा बाबू, हम कहे जाई पनिया लेके चला, हमका जाए ना देहेन। का बताई बेटवा, जब तू ना भरे तब से इनके अइसन हालत यह है, लकर लकर ज्यादा कर। और ई बड़ी बात तो ये, जब से पतोहिया तब से ज्यादा ही लकर लकर करत हैं। अच्छा। इतना देरी होइ गया पानी गएन पिए, अबे लौटेन ना, ना पानी लइके आएन, ना झउआ लइके आएन। बतावा का करता है घरे जाए के? का बताई इनका, जब से हमरे मेहरारू आए बाटे तब से इनके आदत अइसन होइ गया। ई लतिया बुढ़ौना के एकदम गंदी है, का जनी कहाँ के सहूर सीख ले है। एक काम करा, ई सब जौन कटा बाटे और बाद में काटा जाए, इहे लेके चला, ठीक है? चला बेटवा, का बताई अब। चला नाहीं तो जान के अब मेहररुआ के साथे हमरे कुछ उल्टा सीधा ना करत होए। चला, चला बेटवा, चला। जनते ना रहे ना, छोड़ के उबे नहीं करी तोका। का करी, एका कैसे ले चली बेटवा? थोड़ से हम लइ लेत ही, थोड़ से तू लइ ल्या। ठीक है। लइ ल्या इतना। एक काम करा बेटवा। हाँ। चला पहले जल्दी बुढ़ौना के देखी, हमार जियरा बहुत घबरात है। चला देखी, बाद में बारा जाए। हाँ, बाद में बाले होई का सब। माई, या देखा दिया इनका। कहो बुढ़ऊ हे। का भाई? छोड़ाए के चला आया, तू हियाँ आराम करता है। अरे थकाई गए तो कौन तहा पहाड़ टूट गया? हम सबे मनई ना होई का? हम सबे ना थकाई लागत हमरे सबे के? बैठ, बैठ। पानी पिए यार, या तू हियाँ की उधर बैठा, उधर बैठा बताई। बेटवा, बैठा, बैठा। देखा बेटवा, तोहरे बरे या पानी भरवाए रहे, लइके दूनो जने पीते। अब हमरे तनिक थकाई लग गो, उतनी दूर से हम, कौन पहाड़ टूट गया? का बुढ़ऊ, ई बतावा तू, ये पानी पिए आ रहा कि तू आराम करे आ रहा है? का बतावा, हम सबे मनई ना वही, हमरे सबे घाम ओम ना लागत। बूढ़ा, हम तोहार बात मानत ही, हम थोड़ा थकाई गए इतनी दूर आवे में ना। आ थका नहीं, तू सब कही गया, बताओ तो, हियाँ एक आराम करता हुआ, अकेले जीव छोड़ा के चला आया अपना। अरे हमार बेटौना समझदार है। बाबू, कहा रही चला बरसिंगिया लगाए दे, बाल दे हम। ठीक है बेटवा, हम तोहार बात मानत ही। तोहरे माई है, तू है। हाँ। ये लगाए दिए, तू खींच दे। हम खींच देब, हमका चाही से लगाए दे, हम खींच देब, कोनो दिक्कत ना। देखा बूढ़ा, हाँ बूढ़ा। जा चली जा, लौंडा जाता है, खींच दे, सिर्फ तोका लगवाइन का, हम बहुत थका ही। चला ठीक है। हमका आराम कराई दिया। चला बेटवा, चला। पता नहीं आज रात में हमारे आखिरी हो जाए। चला बेटवा, चला। ऐसे ना बोला, ठीक है? नाही बेटवा, चला। पतोहिया, झोला लइके आ, बाजार जाई हम। ले बाबू झोलवा। फिर बाबू कहे थे। अरे तो सनम कहवा कर, तोका केतना दाँव बताई हम। अच्छा ठीक है बाबू, जा, अब तोका कहबे। जा, फिर बाबू कह दे। अच्छा जा सनम जा। जा तो ये मा चाट चाउमीन लइके आओ कंपनी गार्डन से। हाँ ठीक है, जा। अब बाबू अबू ना कहू, नहीं, अब मन टूट जाए। नहीं जा, ना कहबे। खींचे जा बेटवा, खींचे जा, नहीं हरियरी ना खाए, भैंसिया लागे ना अपन। हाँ, कहत तो सही है, मगर दूध पूरा बेचिन देत हो, ठीक बा? कहाँ बेटवा खाए दी ना? जब कहे जमाए तनी घिउ खावे, देतू नहीं। दी थी बेटवा, तू खाए दी, मोटा ना बताओ ना देबे ना। अरे तो इतना गाय भैंस जियाई, मोटाब ना खाई के। होई के बेटवा? हो गया? हाँ, हो गया। चली? चला। रुक जा, एक हरामन और। बस करी? हाँ, बस करा बेटवा, होई के बाटे। बस रुका। चला, आवा। पतोहिया। हाँ बाबू। ले बर्गरवा उर्गरवा सब हिमा है। लाए दे है। हाँ, जा सुआरे से खाई ले, नहीं बुढ़ीवा देख ले हमार बेटौना ने, हाँ। तो वही अकरंग खड़ा कई दे। अच्छा ठीक है बाबू, जात है। जा, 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 कोने में खाई ले, हम जात ही तई कोटे। ठीक है। अरे बाबू, ये सब लाए हैं, अब चली। अरे का बाटे दुलहिन? कुछ ना अम्मा, कुछ ना होए। का बात तोर बाबू दई के जाता है? कुछ ना होए, कुछ ना होए, कुछ। अरे देखा, बेटौना हियाँ, बेटौना। का हो माई, का चिल्लात है? देखा दुलहिनिया कान ने का तोरे बाबू दई के गए, लेके चली गई अकेले अकेले। मतलब बाबू का अलग किया होता हमरे अब पता ना, हम खुदे ना देखे के पाई, देखउबे ना है भाई। चला देख। चला देखी तो। चली, हमरे बाबू लाए देहन, खाए ली। एक जने कबो लौबे ना करतेन। बाबू हमरे बर्गर लेके आए हैं। ये का हुआ, खा दिया तै? कुछ ना खाते। देख, देखाओ पहले, इधर लाओ। अरे कुछ ना होए। आ कर, मुँह बा। देखा माई, का खा दिया है। तुहिन तो बढ़ाए या बेटवा, का करी हम? ताई, तू तो कबो लाइके देता नाहीं। बाबू बर्गर लेके आए हमरे बरे। तोहरे बिना बर्गर लेके आए हैं, हमरे खातिर कबो कुछ लेके आए ने? तो हम दूसरे घर से ना आए, मांगेंगे ना हमका? मतलब जे दूसरे घरे उहै हाल आए ना, घरे के देवता ललाए, उ बहरवासी पूजा जाए। ठीक बा, हम तो इतना दिन से इनके साथे बाटे, हमका ना किया, तोहका काहे इतना मया आता खियावता, कबो हमरे माई को ना किया है। और का बेटवा, देख ले बुढ़ऊ की है बिना तोर माई खाने इतना दिन से बाटे उनके बतावा माई, साथे। देखा था दांत ओत गिर गया, भैंस बेचे रहे, दोबारा दांत लगवाए इनके, ठीक बाटे, तबो इनका जीभ लबलबात रहा, तबे तक कुछ खियावते ना इनका, ठीक बा। तो हमका लायक दहिन देन तो का होई गवा? का बेटवा? हाँ। पतोहिए का और बुढ़ौना के हमरे कोनो चक्कर ना चलता है। एक काम करो, बाबू को बोलावा हियाँ बस। बुढ़ऊ कहाँ गया? हियाँ बताओ। बोलावा उनका। बुढ़ऊ, आज इनका बताई, आज जाए तो। का भा हो? का बा, पतोहिए के ले ले खिया बता, हाँ बतावा। अरे पतोहिया तोहरे खिया आया है, अगर हम तू न खियाओ तो का एका गौना वाले खियाइहैं? आज तक के तू हमका ले कुछ खियाया? दाल भात कतौ ना, हमरे के नहीं चाट चाउमीन सुना, खइहैं। सुना, जौन भैंसिया बेच के दतुआ लगवाए रहे, दांत ना बांध के। अरे बेटवा देखा, चार दिन के लड़किया आए रही, कही दे रही तो हम ओका लेते आए, कौन पहाड़ टूट गया है? हमार बेटौना ना ले आवे बिना, इनसे ना कह सकती। खातिर ही बतावा। बेटवा हुआँ तू खेतवा में काम करत रहे, हमका सब्जी उब्जी ले आवे के रहने। कबो कुछ लाके देन ना हमका बाबू आज तक। अरे ठीक है, तोहका खाए पिए के हम कहे रहे पहिले से, खाए पिए के तोहका कोनो कमी न करब। हाँ सही कहा था, तबे लाके देन। तब भैया तू हुआँ लेके भागे इतनी जल्दी, पानी पिए के बहाना आया है। ई सहूर त हमका बिल्कुल ना अच्छा लगा, ठीक बा? का करता है जो ना अच्छा लगता है? तू इनसे चोरी चोरी मंगाए के ई सब का करती है? चोरी चोरी मंगाए, घर में लाके दे तो हैं। हमरे सामने बैठी खात हो तू, काहे पीछे लुकवा लेती है? एक काम कर पतोहिया, इनके अगवा निकाल के खा ले, काहे का चोरा? ले, ले, देख ले, बाबू खाली बर्गर लेके आया है। कहा तई माई, हाँ? का करी, ये तो कहा था ऐसन कोनो बात ही ना बाटे। का बताई बेटवा, इनके इल्लत तो गंदी है ये है, का बताई, अब घर एक मनई है, का दोषी बतौबे करी। एक काम करा, हम तो वही इनके बेटवा, हम तो कुछ कह न पाउब, तुहिन जौन करे के होए करा। इनका बताई थी, रुक जा तो आज इनका। ठीक है। का बुढ़ऊ तू ये सब करबे बुढ़ाई दा? का वैसे कह दे रे बुढ़ीवा कचकचा? तो हाँ, इल्लत तो बचपने से गंदी है, हम जनतिन रहे। देख बुढ़िया, पहले सुन, अब ऑनलाइन के सिस्टम है, पहले ऑनलाइन ना होत रहन, अब वैसे जान ले कि अब पतोहिया चाट चाउमीन खिया दे तो कौन पहाड़ टूट जाता है? हमार बेटवा रहन, हमार बेटवा ले आके दे, तू का करे के रहे ले आवे? बुढ़ाई दाई ये करबे तू? जियरा कह दे सो का, ऐसे ऐसे हमहू लाके चटवा दीन। तो हाँ, इल्लत तो गंदी है ये है, मारे या तू नाक में दम कई के रखे है, तब खेतवा से भाग आया है, चाट चाउमीन ले आवे भी नहीं है। पूछ ले पतोहिया से एक दाई। का पतोहिया से पूछ ली? पतोहिया तो सही बाटे, तू ही ना हमारे तोहरा इल्लत गंदी लागत है हमका। तोहरे जमाने में अंगूठा लागत रहने, और ना अब ओकरे जमाना में ऑनलाइन होत है, कौनो भी चीज खाए के होत तो मंगावत है। वो सब बात खत्म कर, ई बताओ, ते ऐसन करबे, एन तोका ले आके देहन कि ते एनसी मंगाए रही, बताओ। हम मंगाए रहे बाबू से। मंगाए रहो कि लाके देहन तोका? मंगाए रहे। अच्छा, मंगाए रहो तू? हाँ। हमसे ना मंगा सके है? तू एक दिन कबो लाके देहा है? जब तू जैसे उनसे कहो, वैसे हमहू कह सकत रहो। तो बाबू अपने लगे से पैसा लगाए ने, तोसे मंगाए, तू कहते पैसा लेके आओ, कहाँ दे हम पैसा? हमहू पैसा रखे बाटे, ठीक है, माई दूध बेच बेच रखे आने, मांग के जाइत लेके चला आई। अच्छा, कबो तो लाया नहीं, अपने मन से कबो लाए होते? चला दुल्हन जाए दे, तू ठीक ही है, सही बात है बेटवा, दुल्हन का कुछ जिनका, इनका बुढ़ऊ तो आज हम बताई थी, आज हे मुराव बुढ़ऊ आज तो। अरे, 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 बूढ़ा, ई का करती है? अरे, बूढ़ा, बूढ़ा, बस कर, बस करा, माई, माई, बस करा, ठीक बाटे। और सुना, का बताए बाबू, तोका बिटिया पतोह चिन्हातिन नाय बाटे, जौन जौन कुकर्म करता है ना, हम तोरे ऊपर हाथ तो छोड़ ना सकित। माई, एक काम करा, ये लठिया उठा के दो तीन लाठी मार दे तू इनका। बेटवा, रुक जा, रुक जा, हमरा सुन ले। बेटवा, ऐसा कौनो बात नाई ना, ई बुढ़िया ब्लेम लगावत क्या है? हेमुर बुढ़ऊ लखा, बुढ़ऊ हेमुर सुना पहिले। तोहरे साथे हम पूरा जिंदगी बिताए दिन, अबे हम गलत न लगावत हई तोका। तू झगड़ा लगावत क्या बिटिया पतोह में? झगड़ा तो ना लगावत हई हम तोका, पहिले से जानत हई, बचपने से तो इल्लत गंदी है, पतोहू के साथे इल्लत गंदी करता तू। बूढ़ा जिंदगी में तोहका कूचे है, आज तू हमका अब ही ज्यादा बोल रहा बुढ़ऊ ना तू। नहीं, नहीं। ठिकाए ना बताई देत ही। हाँ, सफा गइलन, टाइम ना मिले दोबारा। इनका बुढ़ऊ का अरे, बूढ़ा ना कर दिया, बूढ़ा। अरे, बूढ़ा।